भाग जाओ घरे, नहीं हाथ गोड़ पकड़ के कूद जा बता। हाँ, सही है। अरे भाई, साल पहिले तारा सिंह आवा रहे, सक्कू क चोरा ले गए। हाँ। ये भाई चार दिन जुम्मा जुम्मा हवा सचिनवा हवा साला सीमक लेगा। हाँ। कौनो भरोसा नहीं ना हिंदुस्तानी का। सुनो, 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 सभी पाकिस्तानी रियाया को आगाह किया जाता है कि दुश्मन मुल्क हिंदुस्तान से तारा सिंह पाकिस्तान आ रहा है। सभी पाकिस्तानी बाशिंदे अपने अपने हैंड पंप की हिफाजत खुद करें। हैंड पंप उखाड़े जाने पर पाकिस्तानी वजीर आला के कोई जिम्मेदारी नहीं होगी। ख्याल रखें कि तारा सिंह किसी भी ठोस पदार्थ को अपना हथियार बना सकता है। लाहौर पुलिस आपकी खिदमत में हाजिर है। सुनो, सुनो, सुनो। लो मियाँ खाओ, लो मियाँ आप भी खाओ। अरे खाइए, खाइए भाई। अरे हम तो कहते हैं कि ये हिंदुस्तान पाकिस्तान का बंटवारा बेवजह ही हो गया है। अब बताइए, ये कोई बात है? हिंदुस्तान की लड़कियां पाकिस्तान में आके शादी कर रही और पाकिस्तान की लड़कियां जाके हिंदुस्तान में शादी कर रही। बताइए। बस वही, यही से हमार खून खौलत है। सीमा का हिंदुस्तान जाए का जरूरत रही? हम मर गए रहन का? सचिन से कम खूबसूरत है ना? अरे एक ब्याह किहे रहन, एक ब्याह और कइ ली, चार छह के धरा उन्हों से पैदा हुआ। मत बौरान रही उनके जो हिंदुस्तान चली गई। अम्मा मियाँ, कैसी बात कर रही हो? आप तो जवान हो, माशाअल्लाह खूबसूरत हो, तुम्हें तो सीमा जैसी कई सारी मिल जाएंगी। अम्मा, हमारे बारे में सोचो, चार चार बीवियों का बोझ उठा रहा हूँ, अरे एक और मिल जाती तो जन्नत नसीब हो जाती। क्यों मियाँ, ठीक कह रहे हैं ना? का ठीक कह रहे हैं? सबके पास पहले से दो दो तीन तीन बीवियां हैं, सब अपने अपने निकाह के बारे में सोच रहे हैं। हमारे पास कोई नहीं, हमारे निकाह के बारे में कोई नहीं सोच रहा है, अपना ही निकाह करने के लिए सब परेशान हैं। अम्मा मियाँ रुकिए तो, आप तो बेवजह खफा हो गए। आइए, तशरीफ तो लाइए। अम्मा मियाँ, आप तो मिजाजी आदमी हैं। अरे, आपको तो 72 हूरें मिलेंगी। ऐसी बात है चच्चा, तब ठीक है, फिर कोई दिक्कत नहीं, 72 हूरें मिल रही तब ठीक है। सभी पाकिस्तानी रियाया को आगाह किया जाता है कि दुश्मन मुल्क हिंदुस्तान से तारा सिंह पाकिस्तान आ रहा है। सभी पाकिस्तानी बाशिंदे अम्मा मियाँ, ये किस चीज का अनाउंसमेंट हो रहा है? अम्मा मियाँ, कौन आ रहा है हिंदुस्तान से? अरे चच्चा, जानेउ नाही, सक्कू के बेटौना जौन रहा, अपने देश के फौज ओका गिरफ्तार कइ लेहे बाटे और तारा सिंह आवत है पाकिस्तान। ला हौल बिला कुव्वत। और अब तो अपने पाकिस्तान के सरकार भी हाथ उठाए लेहे बा, अपन अपन सुरक्षा स्वयं करो। पिछली बार आवा रहे तारा सिंह पाकिस्तान के, एको नलका नहीं छोड़े रहे, सब उखाड़ डारे रहा। अब की देखो का हुए, हमरे तो बड़ी डर लागत बा चच्चा। अम्मा मियाँ, तो उसके लड़के को क्यों कैद कर लिया भाई? नहीं चच्चा, बहुत सही कहे है पाकिस्तान सरकार। ओके बेटौना जानो जासूसी करे आवा रहा पाकिस्तान में। जासूसी? हाँ। अम्मा मियाँ, अपने पाकिस्तान में है क्या जिसकी जासूसी करने आए वो? अरे पिछली बार भी आया था, पूरे पाकिस्तान का तहस नहस कर दिया था। अरे अम्मा मियाँ, कहाँ भागे जा रही हो? अरे चच्चा, अभी कल ही 5000 रुपया देकर नया नल लगवाए हैं, अगर उखाड़ देगा तो पानी कहाँ से पियेंगे भाई? नल की सुरक्षा बढ़ाने जा रहे हैं। अच्छा अच्छा मियाँ, जरूर। अरे अपने आस पड़ोस को भी इत्तला कर देना कि घर से बाहर ना निकले। अब्दुल मियाँ, आप भी जाओ, अपने हैंडपंप को बचाओ और हम भी चल रहे हैं। अरे चच्चा, बैठो, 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 बताई। यही दिन के तो हमें इंतजार रहा। 22 साल से खून खौलत बाय। 22 साल पहले तारा सिंह आवा रहे, हमरे सक्कू लेके चला गए। हम उसे प्यार करते रहे और 22 साल बाद सीमा से हम प्यार करे लागे। सार सचिनवा उठा लेगा ओका। इनका हम बोटी बोटी काट दो उनका। ये चिकन बना खावा जात वैसे खाब। लाठी, डंडा, चक्कू, बांका, हंसिया, जौन कुछ मिले, सब आपन औजार बना लियो, हथियार बना लियो। तारा सिंह के यहाँ से सिर्फ लाश जे लाश काट दो। चलो। सीमा की बात है तो चलो, चलो, चलो। चलो चच्चा। चलो। हेलो अफजल, फिरोज, अहमद, जवन औजार मिले तवन लेके घर से निकल पड़ो। अरे यार, तारा सिंह आवत बा पाकिस्तान यार। हाँ, अरे बोटी बोटी काट के भेजे के बा उनका यहाँ, बोटी बोटी। हिंदुस्तानो वाले याद करिहैं यार। हाँ, आओ, ना कम मिलो। चलो चच्चा। चलो। अफजल का बुला लीन जाए। ई नलकवा पकड़े काहे बैठा बा? आओ। आओ। अफजल मियाँ, ये क्या कर रहे हो भाई? भैया, नल पकड़ के बैठा हन। अबहीं नवे नल लगवा के उखाड़ दी तो बड़ी दिक्कत होइ गई भैया, पानी पिए का। यही तोहरे सबके डर की वजह से पाकिस्तान पे हिंदुस्तान हावी बा। यही तो, चल निकल यहाँ से। हट। उनके हिम्मत वाले नलका उखाड़ ले हैं, बोटी बोटी काट डाउ उनका तारा सिंह का आज। चलो निकलो। आए? हाँ। अच्छा। चलो। या खुदा, हिफाजत करना मेरे हैंडपंप की। बहुत देर पकड़ा है चाचा, चलो। चल। तोहरे नलका क जिम्मेदारी हमार है, मैं परकवा साट पाएगा है। तबकी आवा रहे सक्कू क उठा लेगा रहे, अबकी फिर केहू क जुगाड़ मा है। उनका ई मकसद हम कामयाब ना होए दियब। 22 साल से इंतजार करत हन यार, यही दिन के। आए रहो। रुक जा, रुक जा, फोन आवा। फिरोज खान। हाँ फिरोज भाई, का इस्लामाबाद से निकल गया है, लाहौर पहुंचत है? आवे दो इधर, काट डाउ, काट डाउ, आओ। चलो। हिंदुस्तान वाले लाश गिनत गिनत थक गई हैं। का अफजल भाई? अरे अफजल भैया, कहाँ यार जाता हो? अम्मा मियाँ, कहाँ भागे जा रहे हो? अरे ठहरो तो सही, सुनिए तो सही। अम्मा मियाँ, जब तक हम लोग एकजुट नहीं होंगे, तब तक उसका मुकाबला कैसे करेंगे? अरे चच्चा जान, आप मुकाबले की बात करत हो, हमार जीव तो हमरे नल मा लगा है। अम्मा मियाँ, नल को मारो गोली, पहले उस काफिर को मारो। चलो आओ, चलो साहब। अरे यार, इतने यार फट्टू आदमी हो यार, तुम हमारे साथ रहो यार। तारा सिंह घुस गया है, लाहौर आ रहा है भैया। कैसे नहीं समझ रहे हो यार, हम सब एकजुट नहीं होंगे तो कैसे उसका मुकाबला कर पाएंगे यार? हिंदुस्तान को दिखा देना है कि हम सब किसी से कमजोर नहीं हैं। आ रहा हो चच्चा, हाँ। यही रास्ता सही है सब वही। उनका इतनी बड़ी औकात नहीं ना कि बाई रोड अइहैं। दाढ़ी बड़ी बड़ी हुए, सर पे पंजाबी वाली पगड़ी बांधी रहे। आए रहा हो। और ये चकुया भोंक दे एक बार, हिंदुस्तान वाले पता चले। चच्चा, केहू आवत बा? आवत बा भैया। अरे, काहे डरा रहे हो भैया? नहीं, हम डरात नहीं हैं चच्चा। शेर जब एक कदम पीछे लियत है ना, शिकार पर हमला करे लियत है। हाँ, आओ, सही है, लुका जाओ, हे चच्चा। ये दीवाल पीछे लुकाओ। आओ। अफजल। अब्दुल। हाँ चच्चा। कुछ चुभ रहा है मियाँ? नहीं, नहीं, ऐसा कुछ मौसम ही नहीं है चाचा, चुभे ना, टेंशन ना लियो। नहीं मियाँ, कुछ चुभ रहा है। चक्कू रहा, गलती होइ गई चच्चा। अच्छा, अच्छा। आवा भैया तारा सिंह, आवा। अफजल। हाँ? तारा सिंह आए। तारा सिंह, तारा सिंह आए, तारा सिंह। आइए। ए, ए, अफजल, अफजल। ए, अफजल। ए, भैया। मुन्ना। तारा सिंह आए। ऊ ना होए भैया। वो आए तो तूफान मच जाए। तू परेशान ना हो भैया। भैया परेशान ना हो। अम्मा मियाँ, काहे परेशान हो रहे भाई? तारा अरे ये वह हुए भैया, हड़बड़, हड़बड़ उल्ला खां। इनसे कौन डरा के जरूरत है? अरे हड़बड़ भैया, अरे तारा सिंह फिर जानो आवत है पाकिस्तान। हाँ। और बाकी गुस्सा हमरे लाग में 22 साल के क्रोध है, एक दाँव सक्कू के उठाए ले गए, अबकी सीमा के उठाए ले गए, फिर सारा आवत बाय। अबकी उनका बोटी बोटी काट के भगावे के बा हियाँ से। हाँ, और ध्यान दे रहो ना। हाँ। सबही आपन आपन लुगाई लुकवा के रख्यो। हाँ, ठीक। कौन पता साल अबकी केका ले जा। का हो चाचा? हाँ, सही। डराव ना भैया, हड़बड़ हड़बड़ दादा हूँ। दूर हटो दुनिया वालों, हिंदुस्तान हमारा है। हिंदुस्तान जिंदाबाद था, हिंदुस्तान जिंदाबाद है, हिंदुस्तान जिंदाबाद रहेगा। के आय यार, पाकिस्तान मा हिंदुस्तान जिंदाबाद करत बाय, तारा सिंह के कौनो चाल तो ना आय? अरे, अरे, सारे के ऊपर फतवा जारी हो जाए, मार डाला जाओ, रोको का सारे। हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद। कहाँ से आवा हो? दूर हटो ये दुनिया वालों, हिंदुस्तान हमारा है। हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है, जिंदाबाद रहेगा। हमार मियाँ पागल है, पागल। हमें नहीं विश्वास बा चच्चा, बड़ा चिल्लात रहा, तारा सिंह के बाबू आबू तो ना होए? नहीं, नहीं, पागल है ये। अच्छा। हाँ, ये हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद ही बोलता रहता है। हिंदुस्तानी केहू मिले, खोंस दियो ही चक्कू, मर जा सार। आओ। डराओ ना, मार दिए का है। ये साला तारा सिंह के कुछ अलगे दहशत है यार। अरे मोहतरमा, तू कहाँ बाहर आ गयो? अरे भाईजान, लाहौर जा रहे हैं शॉपिंग करने के लिए। जैसे हिंदुस्तान से कौनो छोरा आइ जाए, तुरंत से पाकिस्तान के सब मेहरारुअन का शॉपिंग जोराइ जात है। भाग जाओ घरे, नहीं हाथ गोड़ पकड़ के तूर दे बता। हाँ, सही है। अरे 22 साल पहले तारा सिंह आवा रहे, सक्कू क चोरा ले गए। हाँ। ये भाई 4 दिन जुम्मा जुम्मा, हवा सचिनवा वा साला सीमक लेगा। हाँ। कोनो भरोसा नहीं ना हिंदुस्तानी का। जाओ घरे। यहाँ सब मर्दा लौंडा जैसा बुढ़ा गए हुए। हाँ, जैसे हमारे खूने ना हुए शरीर में। हाँ। अरे चार छवि और कैली। चलो। हमार मियाँ, शादी की बात है तो हम भी तो कर सकते हैं। अरे चच्चा, तू तो बियाहेन बिना मरा जात हो, चार मेहरारू है तोरे। चलो।